देखत हा भैया, ये हमार जमुनी के पेड़। भैया, ये फरेंदवा जामुन है हमार। अरे, अबकी बहुत नीक फरी बा यार ई। आज यहीं आए ही हो जमुनिया हिलावे है। नहीं, हमरे सढ़ुआइन का जामुन खवास लाग रही। हम कहे, "चला हिलाए देई, तुम बीन लिया और क्या।" खाई जितना मन खाए का। कहो, कहो भैया, जब अपने पेड़ में फरी बा तो कौन दिक्कत है? यही जामुन हिलावे चक्कर में भाई एक ठी बहुत बड़ी दुर्घटना हुई है। तो ओका भाई अब वीडियो में आगे आपको सबका देखे मिले, लेकिन उससे पहले भैया चैनल पे नवा हुआ भैया, अबहीं तो चैनल नहीं सब्सक्राइब के हुआ भैया, वीडियो के नीचे ऐसे लाल लाल बटन होए भैया, ये ललकी बटन का दबाए दिहा, ओकरे बाद जब ये करिया हो जाए तो घंटी के निशान है, तो घंटी दबाए दिया जाए ऊपर वाली। घंटिया जरूर दबाया यार, बहुत जने यार घंटी अभी तक नहीं दबाया है, एकदम चेक कर लिया यार। हाँ, नोटिफिकेशन नहीं जाए पावत बे बहुत जने के पास। और भैया वीडियो को लाइक कर दिया जाए और शेयर कर दिया जाए का खूब। और वीडियो पूरा देखा, आज बहुत मजा वाला है भाई वीडियो। आप सब हमरे इन नइका चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें और एका ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें। अब भैया हमार सढ़ुआइन कहत यहाँ यार, तो चैनल यार सब्सक्राइब कर दिया जा, एमा शर्माना है। हाँ, वीडियो देखा रहे यार, बहुत जने चैनल नहीं सब्सक्राइब किया, तो सब्सक्राइब करा फटाफट यार। सढ़ुआइन के हमरे बात के वैल्यू रखा यार भाई। तो चला भैया वीडियो देखा फिर। कुल यार छोड़ डारिन सारे ई गदहर, कुल जमुनिया यार कच्चिन। अरे जीजा, जमुनिया तो बहुत नीक फरी बा जीजा। कौन जमुनिया? खट्टा ना तो नहीं होते? अरे यार सढ़ुआइन, फरेंदवा जामुन है, फरेंदा। ये खट्टी वट्टी नहीं हुआ, मीठ मीठ हुआ था ये जामुन। कहो भैया, तोहरे सबके वारी होत हो ये फरेंदवा जमुनिया? हमरे वारी तो एक फरेंदवा कहत यार, तोहरे सबके वारी काव कहत है? कमेंट करके बताओ जा तो भैया। जीजा, जमुनिया देख के तो हमरे मुँह में पानी आएगा। जीजा, खवाए दे जमुनिया, जीजा तोड़ दिया। तो चाटी खवाए दे जीजा, बहुत हमारा ललचाए लागत है। अरे यार सढ़ुआइन, दुई तीन ठी का कहती है तो, अरे अब्बा हिला दिया था चढ़ के, पूरा खाती नहीं, कौन दिक्कत है? आपन पेड़ है बढ़िया। अरे भैया, हम चढ़ के हिलावत है और बीनी तू नीचे आया, ठीक है? अरे जीजा, रहा दिया चढ़ाई वढ़ाई का। हाँ, देखा तो पानी वानी बरसा बा, भीज बा पेड़वा, कहूँ सरकत और के गिरी न जा। चढ़ाई वढ़ाई रहा दिया, वैसे का चीपा मारा बे गिरे पकाऊ की। हाँ, सढ़ुआइन है बात की हो। अरे चीपा फीपस का, अरे अब्बा चढ़ी जा, अरे हम बहुत पेड़ चढ़ाई बे, तुम्हें पता का है। बड़ा बड़ा आम पेड़ बा, ऐसे हम चढ़ी जात रहे ना, थैली में भर के पूरा आम ले आवत रहे, पाक पाक बढ़िया। टेंशन ना ले सढ़ुआइन, अब्बा हम चढ़ी जाए, हिलावत है डरिया से, नीचे तू बीनियो, पाक पाक बढ़िया गिरे, कचौ की गिरबो न करे, नुकसानो ना होए। अच्छा ठीक है जीजा, जा चढ़ा, हम बीनत है, हिलावा जा तू। हाँ, हिलावा जीजा, हिलावा। हाँ, बीनी हो सढ़ुआइन, हिलावत है, हिलावत है, बीना, बीना। ए भैया। हाँ, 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 जीजा, गिरत बा, गिरत बा। और हिलावा, और हिलावा जीजा। हाँ, हाँ, बीने रहा, बीने रहा, बीने रहा, बस, बीने रहा सढ़ुआइन। अरे माई हो, अरे ई का काटत है? अरे हाँ, माटा काटे लागे है, यहाँ तो माटा के झोंझ रही। अरे माई हो, सारे के बहुत काटत है। अरे का हुआ जीजा, का हुआ? अरे सढ़ुआइन पूछा ना, अरे सारे माटा है अम्मा, माटा के झोंझ लाग गया। अरे सारे सब उधरिया गए। अरे माई हो, काट डारत है सारे। अरे बचा रहे जीजा, बचा रहे, गिरिया ना। अरे माई हो, काट डारत है सारे। अरे राम हो, गिरेन, गिरेन, अरे, अरे माई हो, मटवाई नोच डारत है। अरे राम हो, गिरेन। अरे उठावा हो सढ़ुआइन, उठावा। अरे माई हो,